बोल बम, बोल बम। बोल बम, बोल बम। बोल बम, बोल बम। बाबा नगरिया दूर है। जाना बहुत जरूर है। बोल बम नगरिया दूर है। जाना बहुत जरूर है। सरजू से जल लाए हैं। दुखरनाथ चढ़ाएंगे। सरजू से जल लाए हैं। दुखरनाथ चढ़ाएंगे। दुखरनाथ चढ़ाएंगे। बाबा नगरिया दूर है। जाना बहुत जरूर है। एक, दुई, तीन, चार। बाबा जी की जय जयकार। एक, दुई, तीन, चार। बाबा जी की जय जयकार। बाबा जी की जय जयकार। सरयू से जल लाए हैं। दुखरनाथ चढ़ाएंगे। अब की लगनिया पक्का है। बोल बम में धक्का है। अब की लगन में पक्का है। भोले घुस गे पत्थर मा। पार्वती के चक्कर मा। भोले घुस गे पत्थर मा। पार्वती के चक्कर मा। बोल बम, बोल बम। बोल बम, बोल बम। बोल बम, बोल बम। ए भैया झिनकन, गोड़े में हमरे छाला पड़ गवा है, अब रुको कहूँ पानी पत्ता पी लीन जा, तब फिर आगे बढ़ा जाए। अब चले रहो, चले रहो, रुके के नाव ना लियो। अब चलो बालपुर में एक हुएँ रुक्यो, हुएँ नहायो, हुएँ आपन बैठ्यो, चाय पानी पियो, तब फिर आगे बढ़ा जाए। अब बीच में रुको ना। तब हमसे चल नाहीं जात है, और तैहर रुक जाओ, तैहर बैठ लेई, तैहर सोहताई लेई, 5 मिनट रुक जाओ बस, या तेवरासिन में रुक जाओ, या इनके दुकनिया पे हन, और कुछ खाए पी लियो, तब तक हम तैं सोहताई लेई, तब चलबे आगे। अब रुको ना, अब रुको ना, आगे चलो। और हुआँ अबे रास्ता में हन बहुत जगह प्रसाद बटत है, हलवा पूड़ी बटत है, चना बटत है, केला बटत है और सेब बटत है। चलो रास्ता में हन खाते पीते चले चलो, सोहताओ ना। चलो हुआँ दवाई का स्टॉल लाग है और दवाई तुम्हें दिलवाई दे दर्द के, और छाला वाला गोड़े में ना पड़ी, लेकिन भगवान के भक्ति करते चलो और फालतू चीज मन मा ना सोचो। चलो फिर, चलो ना सोहतावे, तोहार सबके यही इरादा है। चलो रास्ता में कहूँ बैठा जाए और का। हाँ, हाँ, चलो सब कोई, चलो नारा लगाओ जोर जोर। बोल बम, बोल बम। बोल बम, बोल बम। बोल बम, बोल बम। बोल बम, बोल बम। सरयू से जल लाए हैं। दुखरनाथ चढ़ाएंगे। सरजू से जल लाए हैं। दुखरनाथ चढ़ाएंगे। बोल बम में धक्का है। अब की लगन में पक्का है। बोल बम में धक्का है। अब की लगन में पक्का है। बाबा नगरिया दूर है। जाना बहुत जरूर है। बाबा नगरिया दूर है। जाना बहुत जरूर है। ए रिंकी, अब आइ गयो बालपुर, चलो हीं बैठ के सोहताए होताए लीन जाए, तब आगे चला जाए। वहीं 10 बजे है और 12 बजे को पार जल चढ़ावे के है, तो पहुँच जावा जाए आराम से। और एक काम और किहो, जहाँ कहूँ रहो तहाँ साथेन रहो, और भूले भटके हो ना, भीड़ बहुत तगड़ा है, और साथ ना छूटे, नहीं तो हेराई जइहो तो फिर यहाँ हेरे ना पइहो। और ना साथ छूटे के बाद कोई मिलत नाहीं है यहाँ, अतना भीड़ चलत है। दौर दौर बैठत हो, कहूँ सोहतात हो, कहूँ लोट जात हो, कहूँ पहुर जात हो। एक काम करो, तुहिन ज्यादा भूल जइहो। हम कई बार आयन है और हम भूलब ना। आपन तू फिकर करो, हम सथवे रहबे। लेकिन तुहिन कहूँ पीछे रहिहो तो कहूँ बैठ जात हो, तुहें ज्यादा दिक्कत है। कहूँ गोड़े में छाला परत है, कहूँ कुछ होत है। एक काम करो, तू सबका देखा किहो, जैसे हम सब चलबे तैसे चला किहो। नहीं हेराई जइहो तो हम नहीं जानित है। हम कई बार आए ना, तू अबकी पहली बार आयो है। चलो एक लागे न हुएँ चौपाल सागर पेहन बैठो और हुआँ 1 घंटा बढ़िया आराम करो, और जब 11:30 बजे तब हुआँ से उठ के फिर चलो। तब तक हुएँ बैठ के सोहतावा जाए और बढ़िया आराम से एक नींद मारो। और ई आपन उठाए के हुएँ डोलची ओलची जौन लिहा हो, ई पिट्ठू उट्ठू हुएँ टांग दिहो। कमरिया आपन हुएँ एक ठो खंभा लाग रही, बांस वांस बहुत जने सुविधा दिहा रहत हैं, हुएँ टांग दियो और बढ़िया आराम से टट्टी पेशाब जौन कुछ करे के हुए सब करो। ओकरे बाद जब चले के हुए तब फिर उठाए लियो। और उठावे से पहले नल लाग है, टूटी लगा है जगह जगह पे, चाहे जहाँ नहाओ, फुहारा वुहारा चलत है बढ़िया, हुएँ नहाए लियो और कान पकड़ के उठ बैठ लियो, क्षमा मांग लियो। ओकरे बाद में फिर आपन कवरिया उठाए के कांधे पे धरो और फिर नारा लगाओ, "बोल बम, बोल बम।" बस आगे बढ़ लियो, चल दो फिर। लेकिन तुहार सबके एक आदत है, लंबा लंबा गोड़ बढ़ाए भागत चले जात हो, सुनतिउ नाई है। वाह देखो, छोटकन्ने अबे कहूँ पीछे रह गई हैं, उनके वैसे गोड़े में छाला निकलत है, बहुत वो थक गए हैं, बार बार जगह जगह बैठ जात हैं। तो साथे में रहो, नहीं साथ छूट जाए तो हेराइन जइहो। और रात के हम जल चढ़ाए के बाद हमें मिलिहो कहाँ, ई सब चीज बताए रहो, तब पता लागे कि कोई ईर घाट, कोई बीर घाट, तो जान लिहो। अरे प्रसाद चढ़ाए के बाद में हम फुहारा चौराहा लौट आयो और वही ठौआ नाच गाना होत है, वही ठौ ऑर्केस्ट्रा होत है, वही ठौ हलवा पूड़ी बटत है बढ़िया, और वही ठौ रहा जाए, वही ठौ सरदार पेट्रोल पंप है, चाहे ओठेना रुक्यो, चाहे ओठे एलबीएस चौराहा पे चली आयो। ओठेना पे बस वस खड़ी रहत ही, सुविधा रहत है मिले के, हम बस वही ठाव से मिल जाई, गम से बस में बैठा जाई और पछलहरा अपने घरे पहुंच जइहो आराम से, कोनो दिक्कतो ना रही। ठीक है, आपन मोबाइल नंबर हमें दे दिहो, ताकि कोनो ओर अगर हम भुलाए जाई या तू कहूँ भटक जाओ, तो इकट्ठा हो जाई। फोन कइके हम जानकारी कइ लेब, हौ कहाँ, प्रसाद तोहार चढ़ गवा कि नाहीं चढ़ गवा, काहे से ना अतना भीड़ रही, साथे कोई चढ़ाए ना पइहो, कोई आगे रहिहो, कोई पीछे रहिहो। तो यही मेर में हम सबके प्रसाद चढ़ जाई, फोन करबे, सब कोई इकट्ठा मिल लिया जाई। और आपन आपन मोबाइल नंबर, तू हमार मोबाइल नंबर ले लो और हम तुहार मोबाइल नंबर ले ले, और या रिंकी के मोबाइल नंबर ले लो और रिंकी तुहार सबके मोबाइल ले ले नंबर। ठीक है, ठीक है, हमार मोबाइल नंबर अपने दिमाग में बसाए लो, 9305878259। यहका अपने मन में धै लो, रट लो तीन चार बार। और हमार मोबाइल नंबर है 9506627034। अगर कोई कहूँ भुलाए जाओ तो फोन किहो यही नंबर पे, हम तुरंते हम मिलब होए। केरावा वेरावा रखे हो लौटे भरेक, तके पता लागे कि केरावा वेरावा न हो, खर्चा न किहो ज्यादा, केरावा वेरावा बचाए के तब खर्च किहो, नहीं हुआँ कहाँ मिली रात के यहाँ पैसा।